कैमरा बंद कर ले, कहीं इनके हम एक राजा रहे। हाँ। उनके राजा के लड़का बच्चा नाय रहे। राजा बहुत दुखी रहे, मतलब कि हमरे लड़का बच्चा नाय हैं। दुइनो परानी बैठा रहे, बड़े चिंतित में रहे। और कुछ कहा उ करबे न करें कि भाई हमरे एक ठो लड़का होते, तो हमहू भाई देखित राज दरबार में हमारो चलत कुछ। एक दिन एक अवसानी में दुइनो जने बड़े दुखी बैठा रहे। अवसानी मैया आई, कहीं कि राजा साहब का बा? कहीं कुछ ना। कहीं नहीं बताओ, कहीं इतना बड़ा राजपाट बा। हाँ, कैसे चले बाद में? चले, हमरे एक ठो लड़किया ना बा। तो कहीं ठीक है, रानी रही, राजो रहे, रानी से कहीं, कहीं देखा, आज के नवे महीना तोरे बेटवा हुए, लेकिन अवसानी मैया के नेवत के, चाहे तू सात जनी सुहागिन, चाहे 14 जनी सुहागिन, जौन हिम्मत होए, दुरदुरिया चबवाए दू। कहीं ठीक है, चबवाए देबे। बड़ी खुश भई कि भाई हमरे कौनो कमी बा, राजा महाराजा होवे करें, जो होइ जाए भगवान, माता जी के इनके मुँह से जय बा, माता जी कहत यहाँ होइ सकत होइ जाए। उनके पेट में लड़का आइ गया। 9 महीना बाद उनके बेटवा भा, बहुत खुश भई। जब बहुत खुश भई, लेकिन अवसान मैया उनके मन के बात जान लिही कि वो खुश तो होइ गई, लेकिन उनके मन में भावना गलत बा। वो का कहीं छठी के दिन आई, बूढ़ा के रूप में। कहीं जा उनके यहाँ छठी बाटे, बता दे एक जनी बूढ़ा आए हैं। तो कहीं जाए दे तू बूढ़ा टूढ़ा, इनमा कहाँ चली आई, आज हमरे खुशी के तने अलग कलब के बेटवा बाबा, और बूढ़ो आई गई। वो चली गई, कहीं करे जाए, तो चली गई। फिर बरही जोने दिन फिर बूढ़ा आई, कहीं कि का भवा, कहीं जा कह दे एक जनी बूढ़ा आए हैं, तोका बुलावती हैं। कहीं ये के है बूढ़ा रोज पहुंची रहा है? कह दे जाए, जब हमरे होइ जाए तो वही है सुबह में, आज ना में जाए। बूढ़ा लौट गई। फिर जब वो लड़किया के मूड़न भय, तब वो राजा उछा भाई, क्योंकि बहुत अलप कलप के भा रहा, और वो दुरदुरिया भूल गई। अब बड़े अलप कलप के लड़किया भा रहा, तो मूड़ने में आई, कहीं जा कह दे जनी बूढ़ा आया है। कहीं हमरे समझ ना आवत, बूढ़ा के यही रोज खबर देत रहती हमरे हर कार्यक्रम में, कह दे लौट जाए, बूढ़ा लौट गए। फिर जब उनका तिलक चढ़ी, चढ़े के भय, तो तिलके के दिन आई, मतलब तबो याद दिलावत रही कि एकरे याद होइ जाए कि हमार दुरदुरिया कैसे पाए यहाँ ये लड़किया। वो फिर तिलके के दिन आई। बियाहे के पहले मने फिर कहीं कि जाते बुलाए लावो नहीं, कह दे एक जनी बूढ़ा है, कहीं हम बहुत दुखी है ये बूढ़ा से कि वही रोज आए जाती है, छठी, बरही, तिलके, बरही, दूध वाले आई है। हाँ, सब में, भैया है ऊपर। तो उनसे कहते दो भगोनी ले। हाँ, तो ओकरी बाद में वह बूढ़ा चली गई। भाई, अब बियाह हुआ उनका, मतलब, बारात वारात सजी, तब तो मियाना उआना में जात रहे, चार कहार लेके जात रहे, मियाना में बैठा रहा दूल्हा खूब, भाई, राजा के बारात रही सजी। तो ऐसे ऐसे कह के वही के रास्ता पे 1 लीटर आधा लीटर। हाँ, गोड़ ऐसे कह के लेट गए माता जी सड़क पे। तो वो कहन कहारे कि हट जा, राजा के बारात जात बा, कहाँ तू लेट गयो? कही भैया हम चल ना पावत ही, तू हमें बगल कइ जा। उन्हन मियाना धई देहन और उनके चारों टंगरी पकड़ के चार कहार बगले कइ देहन। जब बगले कइ देहन तो जो कि बगल जैसे किहन तैसे कहार जौन रहा, मतलब वो दुल्हा ओहमा रहा, तो अवसान माई कहे जा छह भांवर घूमिहैं, सतय मत हम लई लेबै। जौन तोहार इतना अपमान कइके जात हा, तोहार सफल ना होई। लेकिन केहू ना सुनिस, दुल्हा सुन लिहिस। गई, जब गए, अब तो ओकरे बेचारे के कि मतलब कुछ रहा ओकरे ई बात दिमाग में कि कुछ गड़बड़ रहा है तबे कि हमका केहू बूढ़ा ऐसे बतावे। ऐसे कहीं गए, जैसे जब मतलब शादी होए लागत, लड़की लड़के एक बगल रहत हैं, सब कुछ होत है, तो उनसे धीरे से कहें कि अगर हम खतम होइ जाबे, तो तू हमें फूके तापे न दिहो। कह दू बगिया में लेटाए द्या, तो सब कहिए के रखाए, कह दू माँ पूरा बियाह होइ गवा, खाली सिंदूरदान बचा बा। लेकिन हम इनका रखाऊ। एक बड़े वाले में कहीं दे दे, छोटा वाला नहीं है। लाज शरम छोड़ के तू एका बताए दिहो, कहीं ठीक बाटे। अच्छा, कहीं बियाह होत बा, ई कुल का बतावत है? अरे, कहे नहीं, जौन कहती तो सुन ले। से छह भांवर घूमी, सत्य में लड़किया गिर गया, मर गया। और जो लड़किया मर गया, तो हाहान खान पूरी बारात घुसरी गया। लेकिन उ जौन ये डिब्बो खाली बा ना, ही ले ले। बोल दे, आई जाए लेके डिब्बो रोक के धर दे। गेट तो खुला है, बोल दीजिए, आ जाए ना। बुलाओ। चला। ए भैया, हाँ। नहीं। हाँ, फिर वो छह भांवर घूम पे खतम होइ गया, हाहान खान मच गया। लेकिन लड़की खड़ी होइ के कहा, देखा हमार इतनी शादी होइ गई बा, हम इन्हें जाए न दी। सब कहेन के रखाए, कहीं हम रखाओ। बगिया में लेटाए दे। लेटाए देहन वही बगिया में। दिन भर बैठी रहा उनके लगे हुआँ बगिया में, और रात भर दुनो जने पति पत्नी रहा, कोनो मतलबे न रहे हुआँ, रहा दुनो जने। कह दो, प्रेस रोक दे ना। कह दो, बड़ा वाला लेते आएँ, एक ये डल्लू है इधर। हाँ। तो कहे बोले बतलाए दिन भर, और मतलब रातों के बोले बतलाए और दिन भर से लेटा सोवत रहा। अब भैया जब दुई जने यहाँ, दुई जने शादी होइल बा, पति पत्नी यहाँ, तो उनके माँ बने वाली होइ गई। और जब माँ बने वाली होइ गई तो अब का करे, कहेन अब तो गाँव में जाब ना, सब कहिहैं मुर्दा रखावत रखावत जब माँ बने वाली होइ गई। कहे ये है डुल्लू नीचे। वो आ नहीं रहे, बोल रहे हैं अभी आना नहीं है, पूजा चल रही है। हाँ, तो कहे अवसानी, सब शर्मावे। अवसानी मैया कहे, कहे इभा की कृपा हुए तो ये भाई हुए। अच्छा, कहेन कि जा तू हमरे घरे, और हियाँ बूढ़ा बुढ़ऊ राजा रानी रोए रोए अंधा होइ गए रहन। तो गए तो कहीं कि एक ठो था लैला दही मटकी मा और जा कह दू दही लैला, दही लैला। तो माई हमार रोत रोत दुआरे बैठी आंधी होई के, कहिए बहिनी केकरी ताई लैली, भैया जी तो हइये नाई ने। तो कह दू कि हमें एक बीता जगह दे दा, हमरे लड़का होइ जाए तो हम चली जाबे। कहिए कि हियाँ होई, घोड़ा घोड़सड़िया होई, होई भैया कोठरिया हो, कह दू कि दे दे, हाथ धइ देबू तैसे खुल जाए। ए भैया। ए भैया, ये डल्लू है, इसी में अंदर दे दीजिए। तब फिर वो पूजा हो रही है। गेट खुला है, आइए। तो फिर वो गेटवा खोलिए। अरे खुला है, ठेलिए। फिर वो कहानी खराब हो गया। ये डिब्बा ले लीजिए, इसमें दे दो रे। हाँ, तो फिर वो गई उनके यहाँ दही लेके, बूढ़ा लइ लिही दही, उनका कहीं भैया कोठरी वो खोल दिही बूढ़ा। जब खोल दिही तो रहा लागी बूढ़ा खुश होइ गई कि हमरे घरे केहू आइ गवा, के जान लड़का बच्चा हमरे घर मा होइ जाए, हमरे घर मा लड़का बच्चा 1 लीटर दे दीजिए इसमें। होइ जाए। आप अपना ले लो बस। अरे आ जाए भैया, आए हैं, अंदर आए हैं ना। अरे जिनवा सावन का है। चला, कहा भाभी कहानी? ओकरे बाद फिर हुए ना, वो बाल्टी दे दिया, पानी गिरा के ले दे। ओकरे बाद हुए गए हुआँ। सबका दे दे, नाप नाप ले। राजा, मतलब रहे लागी, नाउन कहाई लगाए दी, उनके सेवा करे पतोहू के। तो रोज रात की 12 बजे आवे, कहा बच्चा के माई ठीक है? कहा हाँ, कहा खूब, कहा हमार माई सेवा करत ही, कहीं बहुत। तो पहले चमाइन माइन सोवत रही, तो उ सुन ली चमैनिया, तो कहिस एक जने ऐसे जोड़ा जामा सहित आवत है, ऐसे पूछत है, तो कहीं अच्छा, कहीं आज वही दिन वही जागत रही पूरी रात भर। और जब रात भर जागत रही, 12 बजे जैसे आए, तैसे वो पूछ के जाए लागे, तैसे उनके गोड़ पकड़ के लटक लागे। लोटा उटा ना कहीं, हाँ, कहीं भैया कैसे? कहीं तू पापिन हो, चंडालिन हो, तू अवसान माई दूर दुनिया से पाए रहू, तू चबवायु ना, हम कहूँ मरा ना ही, अवसान माई हमें ले ले यहाँ। बस ये भैया, इसमें आधा लीटर और दे दीजिए इनको। फिर ले लिए हुए पूरा, का नाम, दुरदुरिया में, मतलब, कहन कि उनके बरही के हो, जाए के वहीं बोलू कि माता जी आवा, हमरे हियाँ बरही बा, और हम भौंरा बन के घूमत रहबे, और यही लड़किया की चुटकी काट लू, सब कहीं काहे रोवत हाँ, कहीं इनके बाप ना आइया। तो कहीं तुरंत माता जी दयालु हैं, ऐसे कह देई हैं, तुरंत हमें दे देई हैं, और तब्बे हम तोका मिलब, हम कहूँ गा ना आई। और फिर पूरा नग्न नेवत के फिर दुरदुरिया चबवाऊ, माता जी रिसियान हैं। फिर बूढ़ा लेबू, जुट आधा लीटर लेबू। बरही कहे, सबका बोलाई, माता जी का बोलाई, एक में। और लड़किया के रो, एक में। एक आधा काट ले, रोवे, कहाँ, काहे रोवे, कहाँ कह के बाप ना है। माता जी ऐसे कह दी, जोड़ा जामा सहित उनके दे दी, और पूरे नगर के दूसरा बस हो गया। उनके राजपाट, बोलो अवसान मैया की जय। बोलो गंगा मैया 1 लीटर, एक आधा।